अरे आवा डॉक्टर साहब, आवा, आवा, आवा। और सब ठीक बा? अरे एकदम बढ़िया बा डॉक्टर साहब। चला चला, तोहरे गांव से बहुत मरीज आवत है ना हमरे यहाँ, हम स्पेशलिस्ट हई। अरे डॉक्टर साहब, हम जानत हैं, आपके डिलीवरी के बारे में बहुत जानकारी है। हाँ हाँ, तनी कितना मेहरारू डिलीवरी करा दिया हम। दर्द होता? हाँ, तनी तनी। अच्छा अच्छा। लइकवा कुछ बोला था का डॉक्टर साहब? हाँ हाँ हाँ, सुना सुना, देख ले, लड़का बा पेटे में। हाँ। हाँ, अगर भैया तू 10,000 रुपया हमें देबा, हाँ। तो हम ई बताए देब कि लड़का सीधा बा कि उल्टा बा, खात पियता कि नाय बा, दतहा होए कि नाय, चपहा होए कि नाय, सारा डिटेल बताए देब हम। ए, डॉक्टर साहब, ई कुल का करे पता करबा, जौन होए होबे करे। अरे दहिजरू के नाती, 10,000 के मुँह देखत है, लड़किया के मुँह नाई देखत है। दे नमा। हाँ, चुप रहो, देत ही। हेलो डॉक्टर साहब, चेक कर दे। देखा भैया, लड़का एकदम स्वस्थ बा, एकदम लेटा बा, मस्त एकदम मनमनाए के हंसता। बस एके भैया रात के खोद के जगाया न। अरे नाहीं, नाहीं डॉक्टर साहब, टेक्नोलॉजी इतना बढ़ गई डॉक्टर साहब, बतावा सब पता चल जाते। अरे हमरे पास तो इहो टेक्नोलॉजी बा। का? अगर तू 20,000 रुपया खर्चा करे, हैं? तो हम इहो बताई देई कि लड़का के के पढ़ा बा। अरे नहीं डॉक्टर साहब, जाए देता, फालतू पैसा जाई ना, भले बा। ए डॉक्टर साहब, हम 30,000 देती, तू बतावा। हाँ? हम 30,000 देती, तू बतावा लड़का के के पढ़ा बा, ला। अरे जाए देता, पैसा फालतू चला जाई ना। अरे डॉक्टर साहब, तू ले, बतावा। ऐसे चर्चा कस्टमर आ जाए भैया तो एकदम हम, हाँ, लखनऊ में तीन ठे बंगला हमार खुद हो जाए, मीरा रोड में दो चार ठे हो जाए। पहले हमरे टेंशन होता, जौन पूछे थी वो बतावा। हाँ, देखा? कैसे पढ़ा वाला? भैया, लड़का पड़ोसी पढ़ा। ए डॉक्टर साहब, गलत जिन बोला, राजू, हमार मेहरारू पड़ोसी के यहाँ कब्बो ना गया आज तक। अरे तोहार मेहरारू पड़ोसी के यहाँ ना जाए, ई कौन गारंटी बा कि पड़ोसी तोहरे मेहरारू घरे ना आवे? हैं? हम देखा भैया स्पेशलिस्ट है, ई क्षेत्र में हरे नाम बा हमार। का रे, ऐसे मुँह काला करइबे? आय, 30,000 रुपया, 20,000 रुपया हर हफ्ते लगावत यही करती। ए भैया, झगड़ा बाद में करा, चला पहले ए, मर्दवा सामी, तू चुप रहा। हाँ? ए डॉक्टर साहब, हमें लइका चाहबे न करे। तू मेहररुआ रखा मर्दवा, हमसे कुछ ना पूछा, तू मेहररुआ रखा। अरे यार, हमरे पास बा है भैया। अरे, हमें चाहबे न करे। हमार पैसवा यार। दहिजरू के नाती, तू डॉक्टर है कि घर में झगड़ा लड़ावत है?